भैया, कब आए रहे नेउतवा तू सब? अरे यार भैया, बहुत पहिले आए रहे यार। जब इतना बड़ा रहा, हम इतना बड़ा रहे तो। क्या का? बाटी ना का? दुकानदार, हाँ? अरे, पूरा बियाह खर्चो में कह दी। भाई यार, अब पैसा निकाल जरूर देना, तू खर्ची में होता बाटे है रंग। तो प्रेम भाई, एक चीज हमका ई बतावा। का हो? मंदिर में हर चीज लेडीज के नाम काहे होत? ये भाई, हमका तो ई बात ना पता है यार। जैसे देखा, पूजा, हाँ। आराधना, हाँ। पुष्पांजलि, हाँ। आरती, हाँ। हाँ, और मनसेधू के नाम साला हुआ एक चीज होत बस। का हो? घंटा, जे आवे बजाए के चला जाए। बात तो यार सही कहत है यार। यार जानता है? हाँ। कल हम यार सोवत रहे रतिया में ना, सपन देखे, हमरे परदादा हमरे लगे फोन किहे रहेन। का कहन? कहन नाती जौना तोहका जेतना जौना पाप करे के होए कइ ल्या। यहाँ नरक में जगह ना बची है, हम सब खुदे दीवाल पे बैठा है। अच्छा, कहूँ? और का? एक ना खूब तू चोरी वोरी पाप वाप करता हुआ। कहाँ चोरी करते बे? उ तो जहाँ जहाँ ही सत हो तू हुआ है। बता, बता। ज्ञान अपनो देंगे, चोराइए अपनो, हम साथे रहित बस। और जानता है? हाँ। काल हम बाजार गए रहे। का करे? गए रहा होबे कौनो जेब ओब ताड़े। अरे सुन बे ना। हाँ। बजरिए जाता रहे, बजरिए ना पहुँचे रहे तब है। तब कुछ लहा ले होबे तो लौट होबे, का करे बाजार जाबे? पूरी बात ये सुन बे पहले। का बा बतावा? बजरिए जात रहे ना, एक कबूतर उड़त उड़त आए, देखे हम ओका कार में लड़ गई। अच्छा। टक्कर हुई कार से ओके। हाँ। ओकरे बाद वहीं बेहोश हो गए कबूतर। एक ही आदमी ओके जात रहन। हाँ। वो बेचारा देखे कबूतर नीक रहन सफेद सफेद। ओका उठाए ले, लाई के घरे, मतलब पियाइस उयाइस पानी उनी, पिंजरा में डाल दिस, जिया लिस। हाँ। वहीं फिर कबूतर होसान। हाँ। कहता, "आइला, हमका जेल होई, लगता है कार वाला साला मर गया।" अहो। बतावा, कबूतर के टकरा से कार वाला मर गया? नाहीं, हम सोचे यार, तू कबूतर अब न छोड़े, हुक लई आए, पकड़ के बेच ले है। हाँ। हम तो कहते बे, कब ले ऐसे बैठा जाए। और देखता है, हमारा तो बियाह ना होता है, बगली जो ना तो बियाह कर लेता है। अरे हाँ यार, और हमका तो कहने हो तो ना देबा। हमार ता नेवता शुरुए से ना हो तो ओकरे खिया। अरे अब तो हो क्या ही यार। अब कैसे हो जब शुरू से ना भा, अब वहीं का करे हो? अरे ऐसा मनाई नेवतो ना चाहिए हमका, कराऊ ना। हम कहा तही? का? हमार तो आओ ऐसो दुश्मनी है। हाँ, दुश्मनी है, तब नेवतो ना चाहत ही यार उनका, हम दुश्मन ही ठीक है हमार। नेवतो कहत ना है ना खाए बिना उनके खिया। हाँ। दिमाग लगाओ दिमाग। अरे यार, दिमाग लगा के का करब नेवतो हम उनके, कौन हमका जोन आटे, और जे मनई आवत है उनसे हाथ जोड़ के, "भैया आवा खा," पूछेगा, "खाना कैसे बना है?" "भैया बारात बढ़िया से बीते," ये का सब ना करे। अरे यार, पूरी बतिया मैं सुन जा। का? दिमाग का तोरे के बस गोबरे भरा बा। हमरे दिमाग है, तोरे दिमाग में गोबर भरा बा। पहले हम बताई तो का। हाँ। चला कार्ड छपवाई, 500 कम से कम। ओके बारात के 200 आदमी कहे यहाँ बाराती आवे क्या? हाँ, हम तो कार्ड छपा का करब, एके मतलब तू उनसे मिला है और उनका नेवता होता। अरे सुन जा पहले यार, 500 कार्ड छपवाए, बांट दी जाए फर्जी नेवता, बराती के सबको सहेज दी जाए, कह देब कहे हैं। और जब वो बरतिया हो वहाँ पहुँच गई हैं, हाँ। 500 और 200 उनके रही 700, हड़कंप मच जी। दुश्मनी ही बदला लाई लीन जाए, हमको तो नेवता करे की जरूरत नहीं ना। सांप को सांप मर गई, लाठी मार टूटे नहीं। सही कहा था यार, दिमाग तो लगाया। ना? सही कहा था, बदला ले एक बहुत बढ़िया मौका है। जो तनिक हमका जाए बिना रास्ता ना देहन ना। तो वो ऐसी बढ़िया कौन बदला है बताओ? सही हुआ कुछ अटबे न करे बराती। सही कहा था। चाहे अलग से होए, मार अलग से होए। बहुत सही दिमाग लगाए है यार, ये तो। चलाओ, चली जाए फिर। चला। तो हमका मिले 1 घंटा बाद, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, जाते हम कार्ड और अगर आज तुरंत छप जाए तो अजबे लेके आओ। हाँ, ठीक है, छपा के लेके आए भाई, कौन लगन भर दरानी। हाँ, देख लेते हैं। कितना कार्ड चुका? हमारे यार जो ना तो 150 कार्ड बांट दीन, 50 कार्ड और बचा है बस। हम और 200 लमसम बांट दीन ही, और दो चार घर और बांट दीजिए बस। चलो ठीक है। हाँ। यही घर दे दे। भैया नमस्ते। नमस्कार भैया, का दिवालिया में रख रहा था वो? भैया नेवता ले ले, बराती चले गया। नेवता? हाँ भैया। भैया हम लेकिन आप सबको चीन्हत ना ही यार। अरे यार भैया, आप हमका सबका न चीन्हत होइए, पर हम जौन आटे चीन्हत ही। तोरे जौन बूढ़ी रही, हाँ। उनके मामा के हियाँ क ही हम। उनके मामा के हियाँ के? हाँ। का लागा उनके? यार भैया, हमहू ना पता है, पर एक घरे हम नेवता खाए आए रहे अपने बाबू के साथे। बाबू हमरे देखाए रहे, इहे घर रहन है यार। भैया, कब आए रहे तू सब? अरे यार भैया, बहुत पहले आए रहे यार। जब इतना बड़ा रहा, हम इतना बड़ा रहे तो। भैया यार, अबे 6 महीने पहले हियाँ नेवता रहन यार, आप सबका नहीं देखे है। अरे यार भैया, हम सब परदेस में रही ना, कमाई धमाई जानते हैं, इनके मझिल के भाई बियाह पड़ा है, तब आए ही हम सब। अच्छा भैया, तोहार नाम का है? सत्यम। हाँ, देखे ना? हाँ, सत्यम, सत्यम बाबू हमरे बता रहे हैं, सत्यम के, ठीक है। तू तो भुलाए गिरे ने, कार्डो पे लिख के लाई थे। हाँ, और ठीक है भैया, हम कहते घरे ना पहुँच पाए, पर बरतिये जरूर पहुँचे हैं। भैया, हमरे कुछ समझ ना आवत है यार। अरे यार, का समझे का है, मैं एड्रेस यहाँ लिखे है। आया, पूड़ी खाया, लड्डू खाया, रसगुल्ला खाया, चला आया। चला आया घरे। मन का नाचा कूदे बराती में। हाँ। भैया, नाच ना पाए थे यार हम, बस मेहरारू अगर आए तो मेहरारू देख सकी थे। हाँ, अरे मेहरारू को देख ले तू, कुछ ना, एक साड़ी लाके, एक साड़ी देख ले मेहरारू। कौनो दिक्कत ना, हम मेहरारू लवर हैं, मेहरारू देख ले। साड़ी जिन बताओ ना, वो ना करी। अच्छा चला ठीक है, जैसे तोहार मन का भैया कह ले, और नहीं तो आए जरूर भाई, देखा कहीं जानता बहुत जो ना आशा है तोसे सबसे, तू सब ना उबे के है हमरे सबके बतावा करवाइए धर्म। अरे यार भैया, बराती में 1500 बराती का है बाबू, आया हमरे की। चलो ठीक है भाई, कौनो बात ना है, अब चीन्हत ना है लेकिन पहुँचब जरूर। हाँ, डायरेक्ट बराती में पहुँच गया तो हो। हाँ, हाँ, ठीक। और तो बाबू अरे रहिए का बताओ, तोका चीन्ह ले या तू उनका चीन्ह ले, कब देखे हुआ। चला ठीक है, चल दे भैया। चला ठीक है। आओ। चलो, जय। आओ और देख ली, वो नंबर। आया जरूर भैया। ठीक है भैया, आओ। राम भैया। जय राम, जय राम। और सब बढ़िया है? और सब बढ़िया है। चला, घर में सब भले हैं? सब बढ़िया है। चला ठीक है, बढ़िया चाहिए। हम कहते ले नेवता, और भैया आया जरूर, और घरे से आया बराती चले जाए। ये कहाँ से आवत है नेवता का करे की? चौबेपुर से। यार भाई, चौबेपुर। लिखा हुआ है एड्रेस, देख लो। सूरज खिए, सूरज खिए से। अच्छा, आए नहीं हुए? अरे यार भैया, अब जनता है यार, 52 ठे काम रहत, बियाहे गौने घर आटे यार, दौड़ भाग में लपटिया ना, यही ताई हम सब खुदे बाटे निकला ही नहीं तो उनका कहे तू घर के काम देखा, हम सब बाहर के देख ले। भैया, बराती जरूर चले, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, आओ, जरूर आओ। चला ठीक है, चलिए, आगे बात चलते हैं। जय राम। जय राम। आओ। जय राम भैया। जय राम, जय राम। और? और सब बढ़िया है। बढ़िया चाहिए। गर्मी बहुत ज्यादा पड़ रहा भैया, ला। न्योता अब आया जरूर, समझे कि नहीं? अबे तो यार, यही नाम से नौता देख गए ना एक जने। का बात करता है यार, हम अकेले निकल आई। अबे यार, जाते तो वहाँ एक जने फेटा बांधे रहे, एक जने चश्मा लगाए रहे। हैं? दो जने आ रहे नौता दे। कौन में गए? इम गए। अबे जाता है यहाँ, अबे रास्ते में हुई है। यार, हमें गली बस आए ना। हाँ, तो 1:31 गए। अरे यार, भैया आ जरूर भाई। हाँ, हाँ, ठीक है। चला, दुई घर और बांट ली हो। ए, हे, हे। कहाँ हो तू जने, कहाँ? कुछ ना, वैसे गर्मी बहुत लागत रही, हम सब कहे जाई घूम जाई हियाँ हुआँ, घरे बैठे बैठे उबियाई जात रहे। ओहो। अब जब हमारे तो बोल चाल नहीं, काहे बुलाया हमका? हाँ, चल बे, आओ, चली, चल। कहाँ, कहाँ चली? हाँ? का बात है, का बात है? निकाल, का बात का, कपड़ा ना निकारब, हमरे इज्जत शर्म बात है। ए, का, ए? का भाई करता, हमारे सबके इज्जत शर्म बात है, तोरी खान बेशरम ना है, बता देते हैं। ए, पड़ोसी है, पड़ोसी घर नहीं, भाई सही, सही कही देत तोका। पहले कार्ड निकाल, फर्जी साले नेवता बांटत, हाँ, तो निकाल। कमान फर्जी नेवता बांटत है, हम सब, ओ, पीछे वो गाँव भंडारा परा है, ओके कार्ड बांटे निकरा ही। भंडारा, पहले निकाल देना, खींच ले। देख ले, भंडारा कार्ड है, देख ले। देख ले, भंडारा क्या का, बांटी ना का? भंडारा? हाँ? अरे, भंडारा पड़ा है, हाँ? मारे दिन का एक दिन बता देता ही। अरे, काहे, फर्जी नेवता काहे बांटत है, हाँ? फर्जी नेवता काहे बांटत है? या, इन्हीं दिमाग रहा ने, इन्हीं जौन आटे हमसे कहे ने कि ऐसा करे, वो जौन तोका रास्ता ना दे है ना, फर्जी कार्ड छपवा लीजिए, इनका भाई बियाह पड़ा है, अथाग मनई है, इनके हियाँ राशन पानी कम पड़ गया, खूब बेइज्जती हुई, इन्हीं दिमाग आई। अरे, हाँ? बताओ, फर्जी नेवता बंटबे, हैं? जब हमार तोहार दुश्मनी है, पहले बेइज्जती कराओ भी ना, तू फर्जी नेवता बांट देता है कि यहाँ ढेर आदमी है। अरे, इतनी बड़ी दुश्मनी रहा ना कि नेवता हम न जानते, लालची आए हुए। हाँ, क्या हो? यार। जानता है, 500 कार्ड छपाए रहे ने, 50-60 कार्ड बचा है, बाकी सब बांट दे हैं। अब वही हिसाब से खाना वाना बनवाए तो ओका बता देते हैं। अरे साले, तोरे दुश्मन है, साले दुश्मन है, तैं बता, हैं? अरे यार भैया, यही बहाना कम से कम तोरे के ढेर आदमी खाएंगे, हर दाएं केउ खाए वाला रहत ना, खाना बच जात। और तो जानता है, बराती के सहेज दे, जे रास्ता बिरस्ता में जे गाड़ी घोड़ा लइ जात रहे, ट्रक उरक रुकवाए के मनई के सहेज दे, भैया बराते चले का, आधे ज्यादा ट्रक जो ना रुकवाए रहे। सुने, हमका बतावत हाँ, ये खुदे अकेल कुल बाटे यहाँ जा जाए। अरे, हाँ, हम कुछ ना करे, ये नहीं सब कराएन हमसे। अब जानते हैं हम 50 रुपये चाहे जहिन देखाओ तहिन के पीछे भाग ले, चाहे पानी चला गए। चुप, एक काम कर, चल के घरे से 2 कुंटल चावल और 2 कुंटल गेहूं हमरे घरे पहुंचे के चाहिए, बता दे। तुरंत पहुंचावे का, चला और का? चल, तुरंत चल। हम तो कहते हैं, एमे सुने, ए नहु बात है 250 कार्ड। हमका इन कहे कहाँ कहीं ज्ञान तोहार दीना ना। हाँ भैया, ज्ञान नहीं काहे के लेन, काहे के लेन ज्ञान? का मास्टर है का? मास्टर की बात चल, एक बोरी तोहरे खिए से आए। अरे यार भैया, हमरे हइये ना, ना कुछ। तोहरे बाप से बताई दे। बाप से का बताऊबे? या नहीं कहे हम आई गे राजू, ऐसे कर, आप 50 रुपये ले, हम जाते घरे, चाय पानी में खर्चा होइए। हम जाते घरे, हटा, तोहरे सब मनई साथे रहा। हाँ, दे जा, चला। अरे ले ले, ऐसा तो नहीं। अबे हम नेवता बांट जाते हैं, और हमरे घरे शाम कहीं पहुंच जाए के चाही, 2 बोरिया गेहूं, 2 बोरिया चाउर। हम तो कहते प्याज उयाज, आलू वालू सब नहीं मंगावा। प्याज आलू तू दे जा। पूरा भैया, हम चलते तोरे साथे नेवता बटावे, बस। पूरा बियाह खर्चो में कह दी। ओ भाई यार, अब पैसा निकाल जरूर देना, तू खर्ची नेवता बांटे है, बेंगड़िया का। तो हाँ, काम आसान के बाटे, काम रहत है। ले। दुनिया के लिहाड़ा मिल जात है।